हेलो, हाँ, हाँ, अम्मा पाए लागी। पांड़े, जब तुसे 100 दाईं से ऊपर हम कह भएन कि हमार बिटिया अब तोहरे घरे ना जाई, ना जाई, ना जाई, कौनो कीमत पर ना जाई, तब का करे बार बार हमरे लगे तू फोन करत हो, हैं? अगर दोबारा हमरे नंबर पर तोहार फोन आइ गए, तो तुहें 100 गारी से कम गरियाइब ना, एका बताइ देइत बा। फोन किहौ भर न कौनो कीमत पर, नाहीं हम भुलाइ जाब कि तू हमार दमाद हो, यक्कौ करनी तोहार बचाए के राखब ना, एका ध्यान से सुन लियो। बस यही सुने खातिर तो तोहरे लगा फोनवा मिलाइत है। रामो राम, जैसा ही बतिया हमरे कनवा में परत है कि तोहार बिटिया अब हमरे घरे ना आई। अरे दादा, कितनी खुशी मिलत है जेकर हम कौनो शब्द में बखान नाहीं कर सकित अम्मा। बस इतना ही सुने हमार पूरा जान लियो, पूरा दिन एकदम मौज में कटत है। और रही बात गारी गुप्ता कौनो करम के, तो जितना तू जानत हू, उतने तोहार बिटिया तुहसे सीखे है। पहिलन से हमार कौनो करनी बाकी नाहीं लगाए बा। कुछ बचै नाहीं है यस जौन तू सुनैबो, हम पहिलन से ना सुने हुअब। यही से अम्मा खाली इतना एक दाईं बोल दीन करो, बस बहुत है हमरे लिए। आशीर्वाद जानो वैसे मोटाए आइब हम बिना खायन पिए। तब अब काटित बाय, रखो, पा लागी। तोहार दिन बन जाए, चाहे तू जाओ, उजहि जाओ, नास कटऊ नहीं के, हम्मे चिढ़ायो भर ना, का बताइ देत बाय पांड़े। नाहीं तोहरे घरा चढ़ि के वहीं तोहे हम कड़ुआइब चार मनई इकट्ठा कइ के। तनिका लिहाज करब नाहीं, एका बताइ देत बाय। हरान गदहा चिल्लाबो वहीं तबो ना दरियग लागी हमरे। दलिद्दरऊ नहीं के, सबेरे सबेरे हमार खपड़ी खराब करे चले है ये। अरे नाहीं अम्मा, तू हमार बूढ़ा हो, हमरे कुल खानदान में लइ दइ के तू ही बुजुर्ग बटी बाटिउ। एक दाईं खाली फोन उठाए के सबेरे सबेरे इहै तू दोहरिया दीन करौ, ओकरे बाद हम हेरान गदहा, हेरान साँड़, कुकुर, बिलार, जवन चाहबो तवन बने तैयार बाटन अम्मा। अब दूसरी रही दिमाग उमाग के बात, तब खराब होए के लिए पहले होए तो चाही। उ हइये नाहीं, जैसे बिटियवा तोहार हमरे साथे कुछ दिन रही है, तब ओकर बुद्धिया देख के हमरे समझ में आइ गए है कि जौने फैक्ट्री से बनी है, निर्माण कार्य जहाँ से हुआ है, वहीं अभाव रहा बुद्धि विवेक का। बस इतना ही कहे के माता जी, अब रखो। तू इज्जत से फोनवा काट देबो कि नाहीं कटबो, हैं? या लियो, यही लगा रे, काट दिया ना अम्मा, बस इतना ही चाहिए दादा हम्मे। अरे पांड़े बाबा, ई काहे आग से खेले शुरू कर देहे बाटे तू एकदम में से हो? जैसे मनफायला कौनो लिखा पढ़ी कई के थोड़ा गई है। रिसिया गए बाटी 10 रोज, 15 रोज, 20 रोज, हद से हद 2-4-6 महीना में फिर वापस आइन जाई हैं। लेकिन जब ई कुल छेड़खानी ज्यादे करबो ना, तो हमार तब ई मन कहत है कि 2-4 रोज में लौटे हैं, ओकरे बाद तू भागे राह न पैबो भैया। अरे तका शुभ शुभ बोलते हो काका, ई काहे सबेरे सबेरे तू अपने काली जबान से आग उगिलक चालू कर देहे बाटे, हैं? हमार खुशी तुमसे देखी नाहीं जात बा का? हम कौनो घिउ पानी कहूँ नाहीं डारित वारित बा। यस है कि जाए दाई बतिया हम सुनित है, जस लागत है कि हमार 100-200 ग्राम खून बढ़ जात है और कौनो बात नाहीं है। यही से हमरे अमल जस लागत है बतिया सुने का, तब मिला जाइत है फोनवा। रोजै मनम अपने ठानित है कि अब काल नाहीं मिलाइब, लेकिन उठ के वही फिर कइ डारित है। माफ करब, ई कुल न तू बिना मतलब के राग तान छेड़ब, नाहीं तो हमें बहुत ज्यादा कष्ट होइ जाए अब। आय पांड़े जी, हमरे सब कुछ छेड़े छाड़े नाहीं आए बाटन हियाँ तोहरे लगे। असल में तू अपने मोबाइलवा में अपने पूरे ससुररिया भरे के नंबरवा ब्लैक लिस्ट में डार देहे हव। केहू के वहलम से फोन लागत नाहीं बाय। तोहरे सार जौन मरकाहे बाटे, वनके फोन आ रहा हमरे लगे। वह तुहैं पंचायत खातिर बलाइन है अपने घरे, और कहिन है कह दियो शराफत से चले आवे, नाहीं तो हमरे सबका आवे के पड़ी। इहै खबर तुहैं दिया के रहा है, नाते आए न भैया। जा मारे लोग कह दिहो तू चिरौंजी काका, हैं? तुहैं का जरूरत रही बतावे का कि हमार नंबर हुए, हम यहीं से बोलित है? इनकार नाहीं होइ पाए रहा तू, गजब मनई हो काका तू, कौने जन्म का दुश्मनी हमसे निकारे है भाई? हम ना जाब अब कहूँ, दोबारा फोन आई तो कह दो कि रॉन्ग नंबर हुए, हम जाइत है से भाग जाब दिल्ली बम्बई कहूँ का। गजब बौरहा मनई हो तू पांड़े जी, हैं? एकदम में तोहार बुद्धि विवेक जीरो होइ गए का हो? अरे वह कर्जदार और पटीदार नाई, ससुराल वाले हुए। जब तू पाताल में जाए के बस जाबो तब वहूँ तुहैं हेर डरिहैं भैया। वह आपन आफत दोबारा अपने खपड़ाई कौनो कर्मे नाई लइके जइहैं, वका तुहीं का झेले झंखे के परी। अब तोहार भलमनसाहत यही में है कि इज्जत से दु चार आदमी जेका तू आपन हितैषी समझत हुआ, तेका सघरी लइ लियो कि मने मारे पीटे ना तुहैं हुआ, और चुप्पे ससुरारी के लंग कूच कइ दियो यही लगा रे। यही में बचत है, नाई बहुत भारी संकट मा तू आइ जाबो। अब जाहिन का परी काका, तब का करे, चार छह ठो मनई लइके जाई, जवन कुछ जलील होई, मारा कूटा जाई, तवन हमहीं जानी वका। काहे चार ठो मनई के बीच में फैला बिना मतलब के, लौटे के बात समझार वहार बात बनावे, मौज लिए हमार। जाए बा अपने मूड़े कफन बाँध के पहुँचब और का करब अब। बताओ सारे कहिया, इतना खुश रहेन हम, सारी खुशी कपूर होइ गए हमार। पता नाहीं कौनी मेर तू बतुआए शुरू कर दिया बाटे पांड़े जी। अबहीं खाली खुशियवै कपूर भय है, गनीमत मानव यक्का। जब अब्बै दोपहरवा के पहिले तू ससुररिया ना पहुँच गयो ना, त तुहूँ कपूर यस भर्र से उड़ जाबो, थाहे न लागी कि गजोधर पांड़े कहाँ रहे। यही से हमार कहा मानव, घरे दुआरे जाएम न बाधव, जहाँ हव, जौनी मेर हव, वही मेर यहीं से कूच कइ देव ससुरारी के लंग तुरंतै। ठीक है महाराज, जब तोहरे सब हमरे ससुरारी के एजेंट होइ गए बाटेव, तब हमरे रास्ता कौन बचा बा, जाइत है। अरे जीजा, पा लागी, बड़ी जल्दी मैसेजवा दे दीन आपका चिरौंजी काका आपके। आवा जाए, आवा जाए, बैठा जाए, तेका हम कुछ पानी धानी के व्यवस्था करी, ओकरे बाद तब आई। आप बैठा जाए। ई हम ससुररिया पहुँचन है, कहूँ अलगट्टे चला आयन है। मरकहवै यस लागत है, लेकिन एकर बतिया व्यवहारवा एकदम कैसे बदलि गए। मने ई सार पिछले 5-7 साल से कब्बो सोझे मुँहे हमसे बात नाहीं कइस। हरदम तू तड़ाम से बतकही करत रहा। आज एतना आदर सम्मान कहाँ से एकरे खोपड़ी में घुसरि गए हो? कुछ तो मामला है, होए चाहे जवन। मने आवा जाए, बैठा जाए, पानी धानी। चलो खैर ठीक है, अब जहाँ भी पहुँचन है ठीक है भाई। तहार आपसे बतुआ के आदत अबहीं गए नाहीं जीजा जी, आय? अरे हम वही मरकाहेन होई। आओ प्रेम से बैठो, केहू के बलाइत है नाऊ ठाकुर का, तेका थरिया में पानी वानी लइके आवे, गोड़ वोड़ धोए दिए तोहार, ओकरे बाद जलपान ग्रहण करो। तब तक दीदी का बलाए देत बाय हम, तू बैठो खाली बस। अरे ना, ना, ना भैया, कहाँ तू गोड़ मूड़ धोए में लपटियान हो दादा? एक दाईं गोड़ धोए तौन घसत घसत पूरी देहिया घेठाई गए हमार। दोबारा धोए देबो तब दादा मुड़ियो कटाए न फुर्सत मिली। तू वैसा जवन कुछ पानी धानी पियावे के होए तवन पिया दो, गोड़ मूड़ धोए में न बाजो भैया। ना, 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 ये हमें बिल्कुल मंजूर हइये नाहीं, कौनो कर्मे नाहीं मंजूर बाय। तू यार जीजा बड़े निराला मनई हो। अच्छा बैठबो कि ठाढ़न ठाढ़े कुल बात होइ जाई? बैठो तू प्रेम से बैठो, हम सारा इंतजाम किहे बाटेन, बस यह गयन यह आयन, बैठो। ये तो बैठब तो हइये, बैठे में कौनो दिक्कत नहीं, बैठित बा, जाओ तू जौन करे को तौन कइ के आओ फटाका। जीजा नमस्ते। खुश रहो, खुश रहो, माल फूंको, कंचन काटो, मौज करो। आओ, आओ, आओ। भाई चाहे जौन कुछ तो दाल में काला है, या तो हम अपने ससुरारी ना आए के कहूँ अलगट्टे पहुँच गए बाटन, अब नाहीं तो कुछ और होबे है आज हमरे साथे। सारे माहुर तो नाहीं देवैया है हमें ये कुल। आय, ये इतना प्रेम आदर सम्मान हमरे कुछ समझ में नाहीं आवत है, ऊपर से यह कहाँ से आई है दादा? जीजा, हमें पहचाने तो होबे न करी तू। अरे तू हमें जीजा कह दियो, बस यह बहुत होइगा दादा, यसे फाजिल जान पहचान के का जरूरत है। आओ बगलिए बैठो, प्रेम से विराजमान हुआ, तब आगे जान पहचान बढ़ावे के तो बहुत टाइम मिली भाई, आओ। यह ठीक है तू जीजा, तोरे बियाहवा में हमहीं जुतवा चोराएन रहा तोहार। अब चीन्ह लियो हमें, 2100 रुपया दिहव रहा, बड़ा हुइल हुज्जत के बारी में तू। तब तो गठ गए दादा। नाहीं, वह समय थोड़ा गरीबी रहत रही हमरे ऊपर। आज के डेट में जब यह मेर घटना घटी होत ना, तब 10, 20, 50 हजार दे देई, तब हमरे रुपया पैसा कौनो कमी नाहीं बा। वह समय लड़िकई रही दादा, हमरे जिंदा रहे, हर चीज में टोका टोकी लगाए रहत रहे, हथवो पकड़त रहे। अब हमारे ऊपर कौनो नहीं है, हमहीं अकेला आदमी हूँ, पूरा जजात का वारिस। आओ बैठो, प्रेम से बैठो। और सुनाओ राम प्यारी। आपके आशीर्वाद से कुल एकदम फिट बा, ठीक ठाक बाटेन। आपका बहुत रोज होइगा देखे ना, तो हम कहन कि चली आज भेंटाए आई आपसे। ई काम बहुत नीक तू कियो है राम प्यारी। तो फोन वोन चलावत हियो? हाँ जीजा, फोनवा नाई कुल चलाइत है, फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूब कुल पर बढ़िया हमार फॉलोअर बाटे तमाम। ओकर कुल चिंता न करो, तोहे अब्बे फ्रेंड रिक्वेस्ट हम भेजे जाइत बाय। पहले पानी धानी पी लियो, कुछ बातचीत शुरू हो जाए तब तो। बस शुभ काम में देरी काहे का भाई? पानी धानी तो हम पिया करब, कौनो मने गटई थोड़ा झुरान चली जात बा हमार। खाना खाए पी के चला हन, रस्ता में दुइ जगह पानी धानी पियन, पान खान, पियासा नाई बाटन। उन्हें लइका आवे दियो, तू लम्बर दियो, फटाका मोबाइल में लिखी, काम 35 हुए, आगे के बात बाद में होई। जीजा आइ गए रे बच्ची, अब काहे तू दुखी बाटियो तमाम, आय? बहरवा बैठा है, लाओ कुछ पानी धानी के इंतजाम करो, फट से ले जाई दिया, नाई तब गजरा मनई है, बरिसिया पर जइहें तो अलगट्टे कहानी शुरू होइ जाई। बच्ची रे जीजा आइ गए है, हम कहा नाई रहा कि हमरे बलाए अइहैं तत्काल है, लाओ कुछ पानी धानी के इंतजाम करो, ले जाई दिया, पिए हुए, नाई तब कितना गजरा आदमी है तू नाई जानतियो। अब फिर रिसिया पर जइहें तब अब फिर टिन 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 भागा बिगड़े लगिहैं। तू पनिया के इंतजाम करो, अब काहे दुखी बाटियो तू? मोहरब के और है भैया कि अकेले बैठ के हन्ना हड़ावत हई, मोहरब हुए। नाई, नाई, काका के बिटियवा बैठी बा राम पियरिया, वही साथे बातचीत करत हैं। तू पनिया के इंतजाम करो भाई, विलम्ब न करो। अरे दादा, मारा लोभ कइ दिहौ तू भैया मरकाहे। तू जाओ भाग के बहरवा देखो, राम पियारी से खाली बतुआबे नाई करिहैं नाक कटौए। अब भाई फोन लम्बर अम्बर यहर वहर कइ के जौन कहानी शुरू होई यही पटीदारी में कि जौन देखत बनी। तू अबहीं नाई जान पावन है दादा, पहुँचो बहरवा, जाओ तू बहरवा रहो, पानी धानी के इंतजाम करा, एक हम पठाइत है। यही चीज के तो हमार उनके झगड़ा बा, और कौन झगड़ा है हमार? बा दीदी, तनिका थोर बहुत चलत है ये कुल भाई। बात इन चीज तो करिहैं कि कुछ फोनवा में घुसर के हियाँ पहुँच जइहैं। तू ओकर कुछ चिंता न करो, बहुत ढेर तुहू बोला चाला न करो उन्हें बेचारू का। ठीक मनई बाटे हमरे जीजा, तू कबो नहीं जाने के कोशिश करबे न किहू, बस जब हुआ तब धई के धौंच दिहू। तू पानी के इंतजाम करो, हम लइके जाई। हाँ रे बच्ची, बातचीत से हमहू के है लागत है कि दमाद जी ठीक मनई बाटे। तोहार आदत यह बातें गोझा निकारे के। अब बिना मतलब के बात न करो, पानी धानी के व्यवस्था कइके जल्दी दियो, मरकाहे लइके जाए। ने आज वो ठीक होइ गए, एकर माने हमही में कुल कमी है को अम्मा। गजब बात की, मने तोरे हियाँ जब हम महीना दुइ महीना रुक गए तो आज सारी कमी हमरे अंदर डंडियाइ गए। ठीक बा, तोरे सबका यह मन मीजा है, तब अब का मने हम हियाँ हिस्सा हसिया लिए थोड़ा आए हैं नेवासा लिए जाई तो हम यही लागे जाइत है, अब हियाँ रुकबे नाई करब एक्को मिनट। नाई, नाई बच्ची, तू ओका बात का दूसरी मेर लइ लिहो। हमरे कहे को मतलब नाई है, ये तोहार घर हुआ, जब तोहार मन कहे तब आओ, जब तक तोहार मन कहे तब तक रहो। लेकिन ई झगड़ा झगसा मारपीट कइ के नाई हमार बच्ची, प्रेम से आओ तू। कवन भरोसा आजकल के मनइन के, अउ तोहार आदमी तो दुनिया में निराला है। अब दूसर दूसर राह पकड़ लिए तब तू कहाँ जाबो ददई? फिर पंचायत शुरू कइ दिउ तोहरे दुनो जनी। हम जौन कही त तवन सुनो। पानी के व्यवस्था करो, जाई हम लइके बहिरे। नाई उन्हें जनती नाई तू। पानी धानी अब हम लइके आए त तू बहिरे जात हो कि नाई जात हो? जाके बहिरे देखो, हुआँ नहाए रखाओ दादा तू, जाओ। ठीक बा, लेकिन जल्दी आई निकरियो बहिरे।